भैया, अरे नमस्कार, कैसे हैं भैया? बोल, बोला। हेलो भैया, आप सब कैसे हैं? हम लोग आए हैं घूमने। जर्मी उर्मी कैले? जर्मी भैया, कैले? नमस्ते। हाँ भैया, तो भैया आप सब खातिर एक ब्लॉग वहीं दूसरा फिर बनावे चलत ही, मतलब हम कहे बनाए ले जानता है। तो भैया यही है बाकायदे, आप इनका बाखूबी से पहचान ला, राकेश विश्वकर्मा और फुंटी लाल। ठीक है फुंटी भैया, यही है देखा ऊपर लखा ऊपर भैया, नहीं नहीं फुंटी लाल हैं, ठीक है। तो भैया आज वीडियो शूट ना पाया यार, काहे बरे वीडियो शूट हो चक्कर मार रहे हैं। तो का है ना कि एक जने खेत भरते हैं, नहीं जौन काका हैं, काका भैया खेत भरते हैं ना, तो यही नाते वीडियो शूट नहीं पाए भैया। हो सके तो वीडियो कल बन जाएगा। कल नहीं, कल आपके बने के मतलब वो डाला जाए, कल थोड़ा सुबेरे आओ बना जाए वीडियो, ठीक है ना? तो वीडियो थोड़ा कल जल्दी प्रयास रहे, वो बने लिया जाए। हाँ, तो आई भैया, या देखत हा हमार सबके उ लोकेशन यही सब आता है, ये देखत हा हमार सबके यही जौन साजन चले ससुराल शूटिंग भरी भैया, देखत ही यही है साजन चले ससुराल, यहीं से लगाए के वहाँ तक पूरा शूटिंग भई रही जब। और कबड्डी में भरा है। कबड्डी भैया आप सबके पानी आया है का हो? तो भैया यहाँ फाइनली देखत होई बहुत ज़्यादा मतलब पानी आ गया है, ठीक है। कैसे मुड़ी है भाई, ठीक है, आवा, आवा, आवा। तो भैया पानी आ गया है, पैर उलिया रहा, ठीक है। तो भैया हम आप सबके दिखाओ ही ना तो चला गए, लेकिन हमका ना इतना ध्यान रहा, पानी आ गया है, ठीक है भैया। तो भैया अब हियाँ देखत होही या ई हियाँ से लगाई के वहुआँ तक ई टावर है भैया, या देखत होही हे, या देखत टावर है। ई टावर भैया हमार सबके बहुत पर्सनल लोकेशन है, ठीक है। अब भैया जहाँ हम का कहथन कबड्डी मतलब शूटिंग करे रहे, ठीक है, कबड्डी जौन खेलत रहेन है, ये मतलब हमार जो साढ़ू बने रहेन है फुंटी लाल, ठीक है, और राकेश विश्वकर्मा, यही जगह देखत है, यही आटे, या जगह भैया, यही आटे, आप सब देखत होई, देखत है या भैया जौन या गोहूँ देखाता, गोहूँ बगल यही जगह आटे जौन का कहत हन, ओ कबड्डी खेले रहन हम ही, हम और एकरे बगल देखत हई, ये देखा या, एकरे बगल जौन खेत है भैया, हियाँ शूटिंग भई रही ही, साजन चले ससुराल रतौंधिया जीजा, ठीक है भैया, टॉपिक ये रही ही। तमाम मतलब जितना वीडियो शूट भैया है सब भैया अपने ही कुछ सीन मतलब सबसे ज़्यादा वीडियो हमसे यही पर्सनल मतलब लोकेशन बनाए, ठीक है। और दुई वीडियो आज सब खातिर हुआ हमरे काका घर पास शूट भई रही, जैसे जेलर कैदी वाला हो गया, आप सबके जेलर कैदी वाला जहाँ शूट भरान भैया, वो आप सबके लोकेशन दिखाओ जाए, ठीक है। भैया थोड़ा शाम हो गया है, हम का कहते हैं वहीं आई टहरे, तो वहीं शूट हो मतलब बात तो चला रही भैया, चला वीडियो ना शूट कइ ले जाए, मगर छुट्टी नहीं है भैया। तो भैया जब तक पूरा टीम बनाई ना रही तब तक शूट नहीं पाए वीडियो ना। एक नाते हम कहे जब सब आ जाए ही तब वीडियो शूट होए। हाँ, का किया जाए बतावा, बिना भैया मनई के काम ना हो, ठीक है। राज भाई आए रहन, वो चला गए। हाँ, उनका फोन करके वो बुलावा कर, हम भैया आवा वीडियो ना शूट कराई ले, तो कहन भैया ठीक है आवत ही। तो भैया यहाँ शूट वूट मतलब बात चली, लेकिन फिर काका जौन बतावत है ना, आज सीन भैया रही ही मोबाइल की बीमारी, जाना भैया, आज जौन सीन रही ही मोबाइल की बीमारी टॉपिक रही, मगर शूट नहीं पाए। कल के जौन है वीडियो में जब आपके मतलब शूट होए तब आपकी वीडियो कल दिखावा जाए, ठीक है भैया। तो भैया एक वीडियो मतलब कि आप सबके दिखाए थे कल के वो मतलब उस में वो ब्लॉग में, ठीक है। ए भैया हमरे बहुत बड़ा सहयोगी हैं, काहे मेरे भैया देखा, ये ज़्यादातर मार खाए वाला और सब चीज़ सीन यही करत हन, ठीक है। हाँ, और जवन भैया आप सबके एक चीज़ और बतावे चाहत ही कि जवन एक वीडियो रही, सबसे फर्स्ट वीडियो हमार सबके रही ही, का नाम है ओका भैया, थोड़ा उ याद ना आवता है, खजाने खोज, खजाने खोज भैया, यही आटे जवन उ लोकेशन देखा भैया, यही आटे मड़हा देखा या, यही आटे भैया, जवन खजाने खोज मतलब वीडियो शूटिंग भई रही। पहली वीडियो। खजाने पहली वीडियो, सबसे पहली वीडियो हमार सबकी शूटिंग है खजाने खोज वाला। तो भैया खजाने खोज ही आटे, ठीक है, आ सब खातिर ये है। हम कहे भैया अरे सब वो बताई दे भैया, कल वीडियो देखा हो सके भैया, अगर हमसे जल्दी शूट कइ ले वीडियो तो जल्दी ओका भैया एडिट करे पड़त है, ओकरे बाद चैनल पे अपलोड करे पड़त है। देखा भैया बहुत मेहनत लागत, ठीक है ना। हाँ, तो भैया कुछ टीम जौन जे काम करत हैं, वह सब चला जातन घरे, ठीक है। अब का कहिए भैया, हमहूँ आए रहे वीडियो शूट करावे चक्कर में, गए रहे प्रतापगढ़। आप सबके उ बताए रहे प्रतापगढ़ जा भैया वीडियो बनाओ, मगर का है कि मोबाइल चार्ज ना रही, ठीक है। अब उ मोबाइल डिस्चार्ज होइ गई रही, नाते का कहते हैं, मतलब वीडियो ना शूट कर पाए। तो भैया ओकर खातिर हम क्षमा चाहत ही जनता है। हाँ, यही समय भैया देखा भैया, सरसों भाई पियरा भैया, अपने हियाँ पियरा बोलत है इनका ज़्यादातर, ठीक है। वही दुइ जने भैया देखा है, कहाँ का, वह जात हैं, देखा, देखात होई, हल्का हल्का सीन कम जूम कर पावत ही, वो सब जात हैं दुइ जने, ठीक है। हुआँ जात हैं, वो घरे शूट ना हो पाए वीडियो, आज हम मना कइ देहन कि काका कहन कि आज हम ना आई पाउब वीडियो जो शूट कर। अब हम कहे भैया, अब देखा वीडियो ना शूट होइ पाए तो हम पब्लिक के देखी का, आप सब ऑडियंस हैं भैया, तो का देखी बताओ हमका। हाँ, यही नाते भैया ठीक है। या सरसों भैया खेते में अपने ही हम फिले ही देखा सही फाइनली, ठीक है। या भैया, आ जवन पद्दू से गाँव वाले परेशान, सीन देखत होई ई वाला है, देखत है मेड़ यही रहन, यही या, ये सरसों रही ही, यही शूट उ वीडियो भई रही, जवन पद्दू से गाँव के लोग परेशान रहन, ठीक है। तो भैया, उ वीडियो मतलब कि बनी रही है, काफ़ी अच्छा गई है। आप सब पे बहुत अच्छा अपन प्यार दुलार दिखाए हैं, और सब जौन है, मतलब जौन अपने सब बस करान भैया, आप सब बहुत अच्छा करे हैं। लेकिन भैया, हमार जौन यूट्यूब चैनल है बच्चा व्लॉग कॉमेडी, ओका भैया आप सब थोड़ा आगे बढ़ावें, काहे बरे कि बिना आप सबके बताए कैसे जानकारी होई चैनल चलता है, ठीक है भैया। तो भैया, आप सब हुआँ आरो कॉमेडी पे 70 ना 80 सब्सक्राइबर पूरे होए वाला है, तो उ चैनल भैया हम कहे वो तो मतलब पहले बना है, तो का हमके बताइए, ठीक है। तो ठीक है भैया, ये सब रहन है आज भैया शूट नहीं पाए, आज दिक्कत है थोड़ा, ठीक है। तो भैया हम अगले ब्लॉग मिले जाए, तब तक आप सबके अपन ख्याल रखी। जय राम, जय जय राम, जय श्री राम।